अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली। लागत है टीबी दवाई नहीं खावा का? अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली। तुम्हारी ऐसी तैसी मारो। अरे, काहे इतनी जोर जोर चिल्लाते? मार दी ना खोपड़ा तो हम भक से भेजा बाहर आ जाई। मार मार गाँव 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 चिल्लात हैं। यू बताओ, तू ये अशरफवा काहे बार बार गोहरावा करत है? अरे भैया, वो अशरफवा हमार गाय खोल लइ गया यार। अरे तो गाय खोल लेगा तो उससे कहा ना। अरे तो यार, उका चलो पकड़वा लाओ, गयवा खोल लइ गा यार, उका चलो पकड़ के लाई, उ लेके भाग गवा इधर का। तुमका गाय पकड़े थे? हाँ। तो हमारे बताए रास्ता पे चलियो। हाँ। तो चलो। चलो। तो चिल्लात हो, पूरे गांव भर के जनवा दी, तुम्हारी ई पतर सुखई हड्डी पे ईमा अशरफवा डराई, हैं? तो भैया? तो भैया नहीं, कपड़ा लत्ता अब हमका दियो, चलियो का थोड़ा डरवाई। लियो, लियो, ये पतर सुखई हड्डी पे अशरफवा डराई। लियो, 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 बांधो, बांधो। कह रे, नीक लागी थे? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। डरा जी अशरफवा? हाँ, हाँ, तारा सिंह लागत हो। तो ई डंडवा तुम काहे लिए आओ? हाँ, हाँ, चलो, चलो। चलो। कह रे? हाँ भैया। चलत तो है, हाँ। लेकिन 1000 रुपया खर्चा करिए। 1000 रुपये, 1000 रुपये, चलो तो खर्चा कर दो भैया। तो का मिनमिनात हो? अरे तुम्हार गाय छोड़इबे, अशरफवा हाथी डील लगा, तूंदी फुलाए, वहू का कुछ अपन दिया कुछ अइबे तो कुछ हमहू तो मिले के चाहिए। चलो भैया, देबे भैया, हाँ? चलो, चलो, 1000 रुपया देबे। हाँ, अदाई दिया नहीं, कहा बात के दिए भाई। नहीं, नहीं भैया, ले लियो, तुरंत ले लियो, चलो। बात के दिए वाला नहीं सिस्टम है। ठीक भैया, ठीक, चलो, हाँ, चलो, चलो। चलो। अशरफ अली। का भा भैया? हाँ, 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 ऐसा भैया, हाँ। ये चिल्ला डायलॉग हमसे न होई। कैसे न होई? 1000 रुपया दीन है। वो 1000 रुपया ना माने रखत है, कुछ चिल्ला को चिल्ला नहीं, हम जाए थे। ए, रुको भैया, रुको, हम चिल्लाए थे। चलो, चलो भैया, हम चिल्लाए थे। हाँ, चिल्लाओ। अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली। काहे ये डोकरे डारो? तो भैया? तोरे आगे चल के डकनी है, तुम्हारे डोकरे से अशरफ अली डराए न दिए, तुम्हारे बचिए ने तुमका वापस दे दिए हैं। चलो, चलो। तोरे आगे चल के डोकर रहो। अशरफ अली, अशरफ अली, अशरफ अली। चुप। वो डेली गाय खोल दिया है, हमें खेते में आके धाने में चरत है। तुम लोग जो है खुरपा और हंसिया तुम लोग का पहटवा दीन है, कौनो काम के नहीं है। अब किला गुटखा पैसा काट न लीन तो बतायो। माँ दूजे ने कि यही रोज डेली काम रहत है बस, और कुछो नहीं। अरे अली साहब, काहे इतना गुस्सा करत हो? का बताई यार, धाने में हमरे जो सब गाय भैंस चरावत है, गाय पकड़ के लाके बांधे हन एक ठौरे हम। एक बात बताई? हाँ। गयवा हमका बेच दियो। अब आई तो? अरे आई तो तुम देखे, तुम जानो, मारी तुमका ससुर। तो का खोपड़ी चले आओ, दूर से बात करो ना। अब का हुआँ चले जाई, नदिया बैठ जाई, बिरवा चढ़ जाई, बेचे हो कि नाही? नाही, गाय वाय ना बेचबे, आवे तो उका बताई हम। जाओ फिर, हमका लेनो नहीं ना, तुम्हारे जैसे हम गयवा खरीदबे ना करबे यार। तो तुमका बलाइस को है गाय खरीदे का? अच्छा सब छोड़ो, हमका बैठे नहीं कहो। आओ बैठ जाओ खोपड़ी। लाओ बैठ जाई, लाओ हम बैठ जाई। इनका मार सारे। पैसवा काट ले, हम ना जाबे। अरे तुम्हारा पैसा बढ़ जाए, जाओ मारो इनका। अशरफ, अशरफ। बात कर। इधर ना अशरफ। हाँ, नहीं ना, जा बात करो। अरे तुमका 1000 रुपया दीन है। 2000 रुपया दे दे, जो बात। जा, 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 बात करो भाई। हम कहाँ जेबी, हम तो साथे हैं ना। अरे चलो फिर साथे चलो फिर। हाँ, चलो साथे चलो। बैठा है आज का बैठा कोई। अरे उठ सारी, लाल पियन आँखी देखा तो जल्दी उठ, उठ। सोया यार, हम ना डाल देते तुम्हारे। अरे पपिया तो अरे गलती हो गया अली साहब, अशरफ अली साहब, गलती हो गई, गलती। कह दे यू मानन ना है, मार लाल पियर आँखी घुरन जात है। अच्छा बैठे कहीं ना, बैठ जाओ, सही बैठ जाओ। उठा, उठा, उठ, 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 नहीं देखत है। अरे अच्छा। तुमका अलग से काहे पड़ी का भाई? का यार अशरफ अली, तू हम कह रहे हैं कि तुम समझे राणा कुर्सी रखे हो, सब के कान तोड़ देना। चल उठ बे। चल। तो हिमा भाई। अरे का यार अशरफ अली, तुम एक तो यू काम बहुत खराब करो, गरीब दुखिया आदमी तुम गाय खोल लाए यार। यार हमार धान 4 बीघा हुआँ किनारा चरवाए के फेंकवा दीन है, इनका नहीं समझावत हो। कहीं भी, साले, तू पूरा धान चरा लियो, कहा थे कि मार हमार गैया खोलना है। अरे का बताई भैया, वो खूंटा तूर के लेके भाग गए तो का करी? अरे तो देखे नहीं चाह रहा तुमका, मार आए लड़ा दिए, अब लड़ जाती भैया। अरे तो का बताई? हाँ, का बताई? रुको, समझाई थे। हाँ, बताओ। चल हट बे। तो अशरफ अली, नुकसान कितने का? पूरा खेत के नुकसान होइगा है। उमा धान है, उमा एक आध बोरा होइहै धान, बताओ पूरा चरवा फेंकवा दीन है। देखो अशरफ भाई, हम कहा, देखो अशरफ भाई, अगर हमार तुम्हार बन जात तो ठीक है, नहीं बहुत बुरा होइहै। का कह लिया हो नहीं तुम, हैं? जौन होई हम निपट लियब, जौन कुछ करे को कर लिया हो तुम। अरे बहुत बिगधा लात मारी सही। यू हमका, ए, अशरफ अली। अरे हीरा भैया, भाग ना, सैलरी तो बढ़ा दिया। भैरवा, उतारा, आग जल्दी पकड़ ले बस। अरे दादा, अशरफ अली, तू हमरे लात मारे होए, तुम्हरे छाती में न बम्बा गाड़ दिया तो हमार नाम नहीं तारा सिंह। बहुत कौन सिर में से जुआर दिए तो उखड़त नहीं है यार। ए बे, दौड़ जाओ, उखड़त नहीं है। का नाम चलत है? तुमसे कुछ ना ससुर आए थे। हट। आखिर कौन सीमेंट से जाम होई बे? हमका लागत अंबुजा सीमेंट से जाम भवा है। इस समय बहुत ज्यादा जोर तोर से चलत है। अयो भैया, पानी जोर लगा दे। वाह! आखिर का करा जाए? अशरफवा गाय वाय छोड़ी ना तुम्हार। तो ऐसा करो, तुम अशरफवा बुला लियो, हम पीछे से आई थे। अशरफ भाई, यहाँ आओ, जरूरी बात करे तुमसे। दो तीन ठो पायो है और पाए जा तुम, हाँ? हाँ, का भाई? वो अशरफ भाई, अशरफ भाई, हम कहें थोड़ा ले दे वाली बात हो जाए। तब अतनी देर से काहे ई सब लगा रखे हो? ना मानियो तुम दो जने, रुक जाओ, तुमका हम कुछ कराइन का पड़े, रुक जाओ। ऐसे न मानियो, ऐसे न मानियो। ओ दादा, कुर्सी उर्सी काहे तूरे जात है? तू नहीं तुम, नहीं जा तुम।